बप्पा, ए बप्पा, हियाँ आओ सार, हियाँ आओ, हियाँ आओ, तू पहिले हियाँ आओ, हमार बात सुनो तू। का होइगा सारे बउचट बउरहा सारे कुलगोड़न, काहे पहरत ही बिना मतलब के? बोल, बोल जल्दी बोल। तू हमार बियाह किया हो कि हमरे साथे दुश्मनी अदा किया हो? कौने जनम का दुश्मनी तू हमरे साथे निकारे हो, बताओ हमें। उ बियाह कई के मेहरारू लइके आए, घर मा बैठा दियो, पचवे महीना ओकरे लड़का होइ गए है, ना उ हमरे रंग के, ना रूप के, ना शकल के, ना सूरत के, गाँव भर हमार मजा लियत है। उ आखिर हम ओकर का करी? ना मानब नाई हम एका खाती, कि तो हम फांसी लगा लेब, कि तो खा लेब माहुर। अब जानो, हम कतई मनबे न करब लड़का का, उ हमार लड़का होबे न करे, ठीक है? अब तू सार देखे गए रहो, का देखे रहा हमरे मेहररुआ मा तू आखिर? नाहीं, नाहीं भइया, रिसिहा नाहीं परा जात ससुर नाहीं कहे। यस है हाथी घूमे गाँव गाँव, जेकर हाथी तेकर नाव। उ चाहे जेकर होए, लेकिन अब तो लड़कवा तोहरे बोली, सारे बियाहवा तोर होइ गए है। परेशान ना हो, जब तक तैं अपने मुँह से ना बोलबे सारे नहीं के, तब तक केउ ना जान पाई। चाहे जौनी मेर लागे, कह दे हमरे लड़का हो, काहे बिना मतलब बवाल काटे है रे? बवाल ना काट भइया, बिना मतलब जग हँसाई होइ जाई। अब दूसरा उ लड़किनी जौन है, उ इंस्पेक्टर के लड़किनी हुए, तोहरे समझ में ससुर नहीं के नाहीं आवत है। पहिले नाहीं तू देख पाए रहा है का कुल? पहिले देखी हम, मने तू सार गए रहो, देखे अँखिया तोहार फूट गए रही। कहन नहा कि लड़किनी का मूड़े से गोड़े तक ठीक से देख लियो, तब तू का देखे हुआँ गए रहो, हाँ? बताओ हमें, सारे संसार में बताओ, हम बेइज्जत होइ गए, कत्थू करम में रह गए, ओकरे बाद तू आए हो कानून बतावे हमें, हम कौनो करमे राखब भइया नाहीं, कौनो करमे न मानब, चाहे जवन कुछ हो जाए, एका खरती वही पंचायत, ठीक है? जब उ मेहरारू हमें 6 महीना तक छुए नाहीं दिहिस, किनारे नाहीं लागे दिहिस, हरदम करियवा कलूटा कहत रही, तबे हमरे मन मा शंका होइ गए रही कि कुछ ना कुछ दाल में काला है। लेकिन ई तो दलिये काली रही, का जान लो तू, चाहे उ इंस्पेक्टर के लड़किनी हुए, चाहे हुए डीएम के लड़किनी, हम ना सहब, हम सहबे न करब, का जाने रहो, हम एका खरती जवन नाहीं तवन कर डारब। अरे तबलदार, का मामला है भाई? बड़ा झगड़ा झंझट ठाने हो तू घरा में। नतिया भय तोरे घरा, मिठाइयो नाई खवायो, तनिका भर हम चूक गए रहन, लड्डुइयो नाई दिहो यार। अब ओकरे बाद तू जब आई थे तब झगड़ा ही झंझट ठाने रहा, तब लाओ मिठाई खवाओ जल्दी। मिठाई नाई तो है, अब हम कटहर दे दी थे, लइके चला जाए, कान है धई के आए हो हुआँ, बनमानुस से मुँह ले है, तू मिठाई खाई है ससुर ये, हे पाड़े। चला जाओ इज्जत से, नाई तो पिटको अब लाग है, अब मारब कम झर्राई दिया तो हम और भरे पनिया। मिठाई खाई है, ई मुँह मसूरी डाल तोहार मुँह में मिठाई खाए ला, चला जाओ ऐसे, भाग जाओ जल्दी से। हो, मने बाड़ी बितुइया बाजक नजारा मारे, हम होई के जो अधर पाड़े चढ़ी बैठब यहीं, जिंदगी तोहार बर्बाद कर डारब, का जाने रहा मेरे चूतू। औकात में रह के बोले, मिठाई खवाओ चाहे तू उछिन हो जाओ ससुर नहीं के, हमें जानत का हो तू, हलुक माँ अकिल है हमें, नहीं मात मात मने तुहें हम काव बताई दी, काव कर डारब। औकात में बोले हो, अपने जबान पर लगाम दिहो। अरे पांड़े भइया, तू ही शांत होइ जाओ यार, ई तो सार बउचट है, एकर बुद्धि विवेक सब धँसि गए सारे के। जब से बियाहवा किहन तब से काव बताई दी तुहें, ई बौराइ गए एकदम, कसमा नाहीं है एकर बुद्धि, जानियो। पांड़े भइया, तू ही शांत रहो दादा, ना बवाल काटो भइया, माफी मांगी थे तुमसे हम हाथ गोड़ जोड़ के। ई सार तो हइये कुल गोड़न है, तू तो सरिष्ठ मनई हो, बुद्धिमान, तू ही बर्दाश्त कर लो भइया। हे सार नहीं के बौरहा, आपन इज्जत अपने हाथे है ससुर नहीं के, मुँह ढाँके रहब, का जरूरत है प्रचार करे पूरे देश में? जब तू जान गए हो कुल हकीकत, तब अब संतोष कर सारे, जानी बवाल न कर। यस है कि जब नाव गाँव लिखा जाई लड़कवा के, तो बाप के आगे तोरे नाव लिख जाई सारे, और केहू के नाव नाई लिखा जाई। हमार बात मान, संतोष कर, और कौनो मियाँ देख, ऐसे थोड़े दिन बीती तो ऐसे भूल जाबे तन। ना, बिल्कुल भूलबे न करब हम कौनो करमे। बताओ, मेहरारू 24 घंटा फेसबुक और व्हाट्सएप पर चैटिंग करत रहत है, पानी मांगत मांगत पियासन मर जाओ, पानी उठ के नाई दिए थे। यहू करमे हम का बर्दाश्त करब, ना संतोष करब। दादा, ई जान लियो, तुहें हम आखिरी वार्निंग देत है। अगर तू निर्बसिया नाई होवा चाहते तो मेहरारू कहिया या तो घर से दूर कर दियो और या एकर कौनो हल निकाल दियो, नाई तो हो जाई बहुत गलत।